चला साली जी, चलत ही अब। का जीजा, इतना जल्दी तैयार होइ गया? का करी साली जी, आए त रहे है, पुछबे नाय करत है, त का करी, चली हम कहे चली अपने घरे। अरे जीजा, आएन एक्के घंटा भवा, भगा जात हैं, वही हम कहे पूछ लई, तनी देर रुकी जा। चली साली जी, आजकल सब बदल गया बाटे न, मन नाय कहत रुके उके के, नाय त रुकबो करी। देखत ही केहू सब अपने अपने में बिजी बाटेन, केहू सब उस मतलब नाय बा आजकल। अरे जीजा जी, नाही, ऐसा कोनो बात नाय बा। जानते हैं, काम धंधा बाटे, सब अपने अपने खेती बाड़ी में, काम तो खाना पीना में, पढ़ाई लिखाई में ही सब में परेशान ही, और का बही। अब जानते हैं, टाइम वाइम हो तो चला बोल बतिया ले बैठ के। जानती है साली, अब तोरन खातिर आई थी, जानता हूँ नाई आई तो अब इतना दूर। अब तुही निखे हमार प्यारी साली जी हो, हाँ, तोरन खातिर तो इतना दूर आई, जब तुही न बोलबो बतियाबो तो कैसे हमार काम होई, बतावा। अच्छा जीजा, हम इतना हमका मानत है? हाँ पगली, तबे तो इतना दूर आई थी। 200 रुपये के पेट्रोल खर्चा कई तोरे लगे आई थी। मनबे नाई करतू हमका, मानत होतू तो हमका बतियातू ना हमसे बैठ के लगे। तो जीजा रुकबे ना, चला जाबे? हाँ साली, चलत ही, नाय हमार मेहररुओ लखत होए। तोरे दीदी जनते ही हमका परेशान कइ धइ देइहैं अगर हम ना पहुँचब टाइम पे तब। अरे जीजा जी, तोहार मोबाइलिया यहीं रह गया रही, तो वही हम लइके आए, कब से खड़ी है, हम तोका दे देबे, हम बिसरी के, याद ही नहीं भो तोका बतावे के। बतिया ढेर बढ़ गई ना, अगवा बतियात बतियात मोबाइलिया यहाँ तो हम रह रही, मोबाइलिया तोहरे ते लेहे जाना, कहाँ यहाँ भुलाई गया। अरे यार, एका मोबाइलिया पता चली गई, नाहीं तो यही एक बहाना रहा फिर दोबारा आवे के। अरे साली जी, मोबाइलिया जानबूझ के छोड़े रहे, यही खातिर कि फिर हम अउबे यही बहाने तोका फिर देखी जाबे, आउब फिर मिल लेबे, तो मोबाइलिया लेके हियाँ चली आओ। का जीजा, तुहू मजाक करत है? अरे पगली, सही में कहत ही, मजाक नाहीं करत ही। यही बहाना त हम तोका देखे आई लौट के, जानत हो। अब जा बहिन मार, तोरे दीदी हमका आवे देइहैं न, मोबाइलिया भुलान रहा, तो कहिहैं हाँ जा लेके आवा, तो यही बहाने हम फिर आए जाब तोरे हियाँ। समझतू ना, यही बिना रखे रहे। एक काम कर, जा फटाफट ओका अपने जगह पे रखी द्या, ठीक बा, चुराई के हम आओ, हमका फिर दुहू। का जीजा यार, तुम अजीब बात करत है एकदम। साली, अब का बताई तोका, तुम्हार बात मजाक लागत बा ना, अब यह जान ल्या, अब बाद में तोका पता चली। चला ठीक है, मोबाइलिया रखी दे, हम आवत ही फिर से, एक राउंड मार के आई घरे, देखी का हाल चाल बा, ताकि हम यो बहाना फिर चला आई। ए नहु, बड़ा मजाकिया हन, एकदम परेशान कइके धई देत हैं। का हो, घूम के आइ गया? हाँ, आइ गए, का बताई, तोहार बहनिया रोक लेहे रही, कहे जीजा रुका रुका, बहुत जबरदस्ती करत रही, यही बिना हम रुकी गए। अच्छा, ई बात यह है, यही बिना रुक गया है। अच्छा, ई बतावा, कब से हम फोन करत ही तोका, एक बार होइ गया, दुई बार होइ गया, फोनवा काहे नहीं उठावत है, पहले एका बतावा। अरे बाप रे बाप, अरे यार, मोबाइलिए भुलाइ गए, ससुररिए में भुलाइ गए। अरे यार, फिर जाए के पड़े अब हमका। अच्छा चला ठीक है, हम जात ही मोबाइल लइके आवत ही, ठीक बा? का बताई, बिना मोबाइलिया के हमका चलबो न करे, नाहीं तो कौनो बात नाहीं रहा। बहुत जनी के नंबर पर फोन वोन आवत हो, हमार बिजनेस ठप होइ जाए। मोबाइल हमका लइ आवे के पड़े जानू। काम करा तू, जा अब आराम करा, ठीक बा? हम मोबाइलिया लइके आवत ही। दहिजरू के नाती, मोबाइल भुलाई जात, फोन लगावत फोन नाहीं उठावत हा, तोका कौनो चीज के पता जता बा कि नाहीं? हैं? सुध उध रहत कि नाहीं? का करे के बा, का नाहीं, बतावा। हम इतना देर से फोन लगावत लगावत थक गए, अब आवइ, अब आवइ। अउबो भया मोबाइल भुलाई गया, हैं? दहिजरू के नाती, मारे यहाँ एकदम हमार दिमाग खराब कइ के धइ देहे है तू। अरे कलुआ के माई, इतना काहे गुस्सात है? जात ही बस यार, भन्न से गए, भन्न से आवत ही, काहे टेंशन लेत है तै? जा, लइके आवा। बड़ा ये है यहाँ। सहूर एक पैसा के नाहीं है, तार तो हमार थोबड़ा देखे के मन नाहीं कहत। जा, जौन करे के होई करा, मरा। चल, एक काम बढ़िया होइ गवा, एक बार और साली से मिले के मौका मिल गवा। जात ही अब आराम से साली से मिलब, भैयवन सारेन, सरवन सारेन, ओकर गा हुइहैं खेते में। हम जाब आराम साली के लगे बैठब, बोलब, बतियाब, यही एक अच्छा मौका बा। दहिजरू के नाती, जा जल्दी से फटाक से आया, अगर अब की तू लेट आया, तो हम तोहार एक टंगिया तोड़िन देब, पहिले न बताई देत ही, समझ लेहा हमार बात। खोपड़ी हमार बहुत गरम चलत यह तोरे ऊपर, ये जान ले। चल भैया निकल लेई, नाहीं त एकर मूड कब चेंज होइ जाए, कोनो भरोसा नाहीं, ये मौको चला जाई फिर मिलई के। भैया चला हम चलत ही।